तनी देर में पहुँचा देबा? 2 घंटा बतावत ही। ठीक बा, तब ले, लेकिन काका हमार पाइप फाटे के ना चाही। भैया पटीदार अगर रच्चौ लीक रहे, तुरंते तोहका बताई दे भैया लीक होइ गई। बताए जिन दिहे, दाँड़ दिहे, हम दाँड़ लेबै। काहे से कि हम दाँड़ देहे ही अपने पट्टीदारे के। उनकर पाइप रच के फाट रही, हमसे 15 किलो दाँड़ लेहेन है। और तोहूँ दाँड़ लेब अगर फाटे तो, ए पे ले जाए खोल ले, ना जिन ले काका। चला ठीक, जा लेके आवा, हम भर लेई, जब फाट जाए डाँड़ देब भाई, का करब? ठीक काका, बैठे, लेके आवत है। हाँ, जा लेके आओ भैया। ला काका, एका देख ले, जैसे पाइप बा वैसे हमार चाही, रच्चौ कटी पिटी ना, देख ले। बात तो सही है। चला ठीक बा। हाँ। कई किलो बा ई? 15 किलो बा काका। चला ठीक बा, जाई लेके हम। अरे पानी उनी पी लिया। अरे नाही, पानी जिन पिया, बस जल्दी जाई भर ले, फिर पाइपे पहुँचावे के बाटे। हाँ ठीक काका, ले जे। ठीक भाई, जाते हैं। जा, लेकिन ध्यान देहे रहा है। अरे भाई, ये फाट ये तुरंते ही डार दे। ठीक, जा। हाँ। जा। काका, पाइपिया ना देहेन, 2 घंटा के मांग के ले गए रहेन, आज 5 दिन होइ गए। अच्छा। देखी, फोन लगाई, देखी का करते हैं। हेलो। हाँ भैया, कल आ गई। जय हो। कहो काका राजू, पाइपिए दिया ना, कहे रहा 2 घंटा में देत ही, और तू 5 दिन होइ गए राजू, पाइपिए काहे ना हमार पहुँचावत है? बात तो सही है। राजू, आज भैया संझवल पहुँचाई देब, अबे हम बाटी नाई घरा, गए चौराहा पे, जाना? कहो राजू, हम कहे हमार खेत भरे के भर ले तब दे, और तू कहा नाई बचवा 2 घंटा में देत है, तोहार ये काम है? नहीं, नहीं, आज पहुँचाई देब, एकदम पक्का बतावत है। अच्छा। चला ठीक बा, हम आवत है तोहरे घर है। राजू, घर हम ना है भैया, गए चौराहा पर है। नाही, हमार पाइप अब वहाँ चाहे हमार राजू खेत खराब होइ जात है। पीछे देखो, पीछे, पीछे तो देखो। काका, ए काका, कहो राजू, इतनी झूठ बोलता है, तू कहा हम चौराहा बाटी, ओलरा है दुआरे। राजू भाई के होते है भैया, भाई के लेटे है। अच्छा, द पाइपिया हमार दे दिया, हम जाई भरी आपन, हमार खेत झुरुआत है। राजू, पाइपिया बदे का परेशान है? अब है तोहार पहुँचाई देब ना हम। अरे, हमार यही दे दे, लेहे जाई ही ले आके। चुप रहा राजू, का इतना जिद्दिया ना, अब है पहुँचाई देब खुदे हम। ए काका, ला अपन पाइप, अउर ले भाड़ा। कहो तू भाड़ा चलाओ ता पाइपिया हमार लेके।